इस तो यार चप्पलों में कांटा धंस गया बा। राज भाई। हाँ। आजकल के जमाना यार उल्टा चलता है। अरे जमाना छोड़, पहले यार एमा कांटा धंस गया है। तो हम का करी? ले दांते से निकाल दे। हट। निकाल नहीं पावता रच के। तू यार अबकी हमारा मतलब ना समझे यार। का मतलब समझी यार? अरे यार, दिवाली सब दिन यार घरौना बनवते, अबकी ना बनावता। वो तो 2-3 साल से ना बनता है, लेकिन अबकी बनवा दी का? बनवा दा। ये सोचा थे कौन दिमाग लगाई। चला, दिमाग तो कम दिखावते, कैसे बनाई किया। चला। काहे पैसे पे इतना गुरूर करे है, यही पैसा तो अपनों से दूर करे है। ये ससुरी हमार भैंसिया ना देखात है, हमरे भौजैया ना ना बहुत घूमत के हराट यहाँ। अरे दीपक भाई, happy Diwali. Yes, fine bro. Happy Holi. Yes bro, very महंगी फक। ये तो पागल है ये भाई, इहो पागल है। अब देखा दांत बावत है ससुर गंवार, दोनों गंवार है। अरे यार, होइ गया, जितना तू पढ़े उतना हमहू पढ़े हई, तोरे जितना आवत हतो। अबहीं लेकिन हमरे बराबर ना आए। हम तोका बोले हैप्पी दिवाली, तू हमका बोलता I am fine. हट। हाँ, का बा बोला? एक टेंडर मिला है बे, करबे? हाँ। टेंडर यह आटे भाई। हाँ। कि तोका सबके घरे जाए जाए, हाँ, घर घरौना बनावे का। तेमे हमका का मिले? तोका मिले एक ही ईंटा। और प्रसाद। ईंटवा का हम अचार डालब का? अच्छा, रोब बढ़ाए के बने ले, हमरो घरे पहुँचाए दा फोड़ के। दीपक भाई। हाँ, जेकरे जेकरे घर घरौना बनौबा घरे में, वो तोका सवेरे प्रसाद जरूर दे। सही बोलता भाई। एक नंबर। मतलब हमका रोहन समझे यहाँ तू? गाँव में एक्के पेटा है तो एक्के ठी रहा जा। अरे तो यार दुई पेटा कम हो जाइए का? तू बन जा। सही बोलता दीपक भाई। अबहीं ये 150 वाली चप्पल से 12 साले 150 चपक जाए तोरे गाल में। अच्छा ही बतावा दीपक भाई, कइ ले यार, बहुत फायदा है ओमा यार। हमका वायरिंग का ठेका मिल गया है ना, वही घर घरौना में। चला कइ ले भाई। हाँ, जान ला, कम से कम 100-150 तोका मिल जाए। हाँ, ठीक तो है, चला। चला ठीक है, तो हम और आदमी के बताए दी ना, कुल गाँव में कब फैलावे का है। हाँ, जा बताए दे। अपन तू जुगाड़ करावत रहा सब कहती। हाँ। और सुना, मटेरियल गिरवा दे। हाँ। घरौनवा मा ठीक तो होइ गया, एमे लक्ष्मी माता होइ जइहें, एमे गणेश भगवान होइ जइहें, एमे कलसा होइ जाए, एमे माल लगड़म बगड़म सामान दइ दे। का हो, घरौना तैयार होइ जाता है? हाँ भैया, ये डेंटिंग पेंटिंग वायरिंग फायरिंग करवावे का है। वायरिंग करवावे है ना? हाँ, तनी लाइट वाइट जगमगाए ना। अरे यार, एमे रहबे का तू? अरे हम ना रहब, लक्ष्मी माता रे रही है, गणेश जी रे। पेंटिंगो करउबे का? पेंटिंग कराओ, वायरिंग कराओ और टोटी वोटी लगवा दे, मान ला कौनो जो आए साहब जात हाथ पैर धो लेना। तू घर घरौना बनाए के बहुत गलत करे यहाँ। बहुत गलत करे यहाँ बस तू। तोका जेल होई साले। साले तोका फांसी हम दुआऊ। काहे भैया, हम का करें? किसकी पूछ से बनाया बताओ? तनी आराम से बोला, हमारा काने के पर्दा फाटत है। नहीं हम बोलब ना, तार के गड़ियो फाट गया। अबे साले का नक्शा दिखाओ, नक्शा दिखाओ। दिखाओ पहले नक्शा है का? कौन नक्शा? घर घरौना दिखाई? साले बिना नगर पालिका के पूछे तो कैसे एक घर घरौना बनाए का? पहले साले तो पहले ना। सब सजा रहे हैं, लिख के देख जा। दिखा फिर। घर में रखा है। एक गिरा साले। अरे भैया, रहा तो इतना मेहनत से बनाए है। अच्छा ला दे ना बहाना दे। तो भैया, तू सबे ओझो ओझो या का? कैसे तय जाने बे? अरे देने बहाना ओझे तो मांगत ही। अच्छा ला खर्चा दे, खर्चा दे। ला दे। पुलिस उलिस है क्या का? जौन समझे को ते समझ, मुल्ला दे खर्चा वर्चा। का दी बतावा, साफ साफ काहे ना बोलते हैं? अरे का ते लाओ, कुछ पैसे वैसे रखे हो, दे, बनवा ले अपन घर घरौना। लाओ 1500 रुपया। नहीं, अम्मी से तो नंगा नहीं, 5 दिन से झंडे के पैसा मांगत है, मिलते ना यार। तू सबे और आग मोड़े पर आग मूतत है। अच्छा चल, हमरे घरे उ दिवाली आई है ना, सफाई करो का, चल। चल। चल, तब अपन घर घरौना बनाए, चल। हम ना जाते। चला, चल, नहीं भाई, बताए तो का, चल। हम ना जाब। चल, का दिन। घर घरौना बने गिरावे का। देबे कि नहीं? देबे कि ना देबे? संझा तक पहुंचवा दे। संझा तक ना, तो पहले सफाई के करिए। हम सही थोड़ा जाते ही थोड़ा काम से, तू चला सफाई कर डालो, चला। चलो। उठा, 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 उठा। हम ना जाब। उठा, उठा, उठा। चल, चल। डेरा जिन, अच्छा से बढ़िया सफाई कर दे, 2-4-5 रुपये पाई जाबे। हम ना जाब यार। अबे कहाँ देखा सनीमा समझा बे। अरे यार, तू गलती करे, बिना पूछे घर घरौना बनाया यार। कौन गलती करे यार, हम अपने जगह जमीन बनवत रहे। क्या पूछे रे यार? बिना पूछे कैसे बनाए थे? सभासद से लिखवाए रहे, बताओ तो। सभासद गए भाड़ में, हम से नगर पालिका वाले ही, बिना पूछे काहे ना बनाए? चल पहले सफाई कर हमारे सबके घर। शायद नगर पालिका तोका सबका भेजे यार, कूड़ा कूड़ा उठावे, तो हमसे उठाओ क्या? ये साला ज्यादा दिमाग एकरे आवता है। एका साले घर ना, एकर लैट्रिन साफ करवाओ, चल। चल। हम वो वकालत करे, देब दू दू चवरा बाई तो। बजाय दी क्या इनका? ते न समझबे, न समझबे। ना, हम ना समझे। अच्छा, लैट्रिन न साफ करबे, का साफ करबे बोल? भाई, उठाओ चप्पल, ये मुँह देख पीट। साले कीचड़ उठाए वाले आदमी, हमसे आज बात करता। हट, अबे चली बेइज्जती के दिस, अब यहाँ 1 मिनट में रुका, चल। हाँ, साले, इनका सबका भेजा है नगर पालिका वाले नाली उली साफ करे खातिर दीपावली के समय में, हमका यहाँ घरघराना बनावे जुर्म में गिरफ्तार करे। सीधा वगैरह हाथ दिखाई गए।